आज हमार प्यार कबूल कइ लियो, नाहीं तो आज माथा पटक पटक कर जान दइ दिहब हम, एका जान लियो तू। तू हमार जीव भूज डारू, एका जान लियो एकदम तू। ऐसन बात नाहीं है कल्लू, हम ऐसन नाहीं हन, हम धोखेबाज नाहीं हन। हम तोहार प्यार कबूले नाहीं किहन तो धोखेबाज कैसे होइ गएन? हम माई दादा की इज्जत करीत है, हम तुसे प्यार नाहीं कर पाइब। हम्मे पढ़ावत लिखावत हिन तो हम प्यार नाहीं कर पाइब। आज हम्मे मरेन छुट्टी है। घुट घुट के जिए से अच्छा एक्के दिन में मर जाई, लेकिन तोहरे नाव पे आज हम मर जाब, नाहीं तो हमार प्यार कबूल कइ लियो। हाँ, जानत हू, काव नाहीं कइ डारेन हम तुहें खरती, सोच डारेन। हवाई जहाज से लइके मोटरसाइकिल तक तुहें गिफ्ट दिए के सोचेन, लैट्रिन बाथरूम बनवावे के सोचेन, तुहें खरती भैंस गोरू कुल चीज हम आपन बेच दिहन। तोहरे पीछे हम पागल होइ गएन, हम एक पल नहीं जी पाइब तोहरे बिना। एक पल का, एक सेकंड हम नहीं जी पाइब। आज हम मर जाब, ई पक्का है। आज हम आपन परान गवाए देबे का, तू जान लियो चमियाला। तू हमरे दिल में नाई, लीवर, फेफड़ा, दिमाग में कुल जगह ही घुस गए हयू। का रे कलुआ, यहाँ मुड़वा पटके का परा है? छगड़िया चरावे मने नहीं जाबे? कब से हम तोका हेरित बा, छगड़िया भुखान ही कुलिन। कब में नहीं चिल्लात ही, कब में नहीं से बलाइत बा। तोकर कमवा में जियरा नाई लागत, ते बताए देते काव करबे। आजकल ते बहुते पगलान अस लागत ही। तोकरे दिमाग में काव घूमत, हम नाई समझ पाइत बा। अरे दादा, ई तो हमार अम्मा आई गई। कुछ नाई रे अम्मा, हम एक्सरसाइज करत हई। ऐसे कहिन रहा ना कि एक्सरसाइज करो, सुबेरे संझा दौड़ लगावा करो और योग करा करो। सपाट जेका कहत हिन। ई का झगरू के बिटिया यहाँ पीछे खड़ी होई के काव देखत ही? यही काली माई के थान है ना, तो यहीं आए रही अगरबत्ती जलावे। सनिच्चर भूखी रहत ही ना, तो वह आए रही अगरबत्ती जलावे अम्मा। अच्छा, ये लूबर और टी शर्ट पहिन के आए रही हैं, कहो अगरबत्ती जलावे हैं? तू हमही के सिखावत है कल्लू दहिजरू के पूत। नातिन सिखवे नानी का, नानी चलबू गौने। रुक जाओ, तुहें हम बताइत है। मोटका भौजी, हम तुहें कब्बे से हेरित है, कब्बे नाई से हम इनका नौटंकी देखित हई। यहीं आपन मथवा पटक पटक का आपन जान देब तू लाबा। हम यहीं लुकान कब्बे नाई से देखित हई इनके दोनों जने का नौटंकी। अब तो हमरे जिए बेकार है। यही गांव में यही मेर का आग जले लाग कल्लू। का बताई रे दादा, नाक कटाई लिहिस एकदम। भौजी, तोहरे एक्के बेटवा है, उहो काला कलूटा। केहू मार डरिहे तो तू का करबू? मार काट दीन जइहे जो अगर ऐसा काम करिहे ये। यका जाने रहियो तू। भय का हो सुक्के, सही सही बताओ तब यका हम बताई। देख लो चाची, हम साफ साफ बताई दी था, हम्मे कोनो चोरी छुपा वाली बात ही नाई है। ये हमरे पीछे हाथ धोए के परा है। हम इन्हें एक साल से कही थे कि हमार पीछा छोड़ दियो, लेकिन ये हमरे पीछे हाथ धोए के पड़ा है। अब इमन हमार कौन गलती, तू ही बताई दियो। हमार बाप महतारी कहा था पढ़ लिख लियो बच्ची, डॉक्टर हो जाओ, दरोगा बन जाओ, और हम इनसे प्यार कइके चली आपन जिंदगी बर्बाद कइली। हम नाई प्यार करी थे, ये नहीं आपन जिंदगी हमरे पीछे गंवावत है। हम देखत रहेन इनका नौटंकी, कब्बे नाई से कही थे रहाई दियो, रहाई दियो, लेकिन सुनत नाई है। कब्बे नाई से कही थे कि आपन रास्ता देख लियो, दूसर लड़की हेर लियो, लेकिन ये हमरे पीछे पड़ा है और कहा था हम जान दे दियब। तो मन हमार कौन बेजहा बा? बहुत नीक टाइम पे आई गई हो काकी तू, नाई तो अब्बे आज ये मर जाते। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, ई कौन ते कांड करे लागे काल का झटुल्ली लड़िका। अब तुहें हम जिए नाई देब दादा, चलो आज तुहें हम बांध के घरे मारब। चलो आज तोहार हम जनमे ले लीत है, तू जतने करिया हो उतने खोट हो, और तू बरा जात हो, कहूँ उज्जर होते तो बदले में चार लात तू मरते हो। तू इहे करत भगवती गाड़ू। देख लियो भौजी, यका कहूँ देख लियो, गरीब दुखिया, लूल लंगड़, कानी खोद्दर, और इनके गणिया में हरदी लगवाई दियो, इनका कराई दियो बियाह, नाहीं तो कहियो केहू के चक्कर में ऐसा मार वार डारा जइहे तो तू पाई जाबू छुट्टी, तब तो तोहरे आगे पीछे केहू रहियो न जाई। हाँ, तू सही कहा तो सुखे, चल घरे चल, चल तोका भगवती गाड़ू। भैया बाबू, वीडियो कैसन लाग? अच्छा लाग हुए तो लाइक सब्सक्राइब करो, ऐसे रोज रोज नीक नीक वीडियो देखे के पइबो।